अच्छी। का बचवा? कुछ नहीं काका, बैठे है बस। का करत रहे? कुछ नहीं। का काका, तू हमार शादी बिगड़वाई देबे, इतना कमीना है तू। का यार बचवा, हम का भा? बिना फोटोइये देखाए चला गए। कवन फोटो रे? अरे हमका देखे जौन आए रहेन। उ तोका देखे नाहीं आए रहेन। हैं? जौन गल्ला नाहीं तो लौतेन? हाँ, हाँ। उनकर बेटवा रहन उ। अरे यार काका, हटता यार, मरता दुई हाथ मऊ पी ले। का यार काका? का भो? तू से एकदम बकचोदई है का? का बकचोद यार? यार काका कहे बम्बो दुई हत्था चलाओ, पी लेई दे, हमका बजाई दे है यार तू। अरे बेटवा, हम सोचे तोहरे कुछ अटका होए, मार दे दुई हाथ, अंदर चला जाए, पनिया पी ले। राज यार, हम अपने से पी लेबै, पी ले अपन। अरे रुका यार बेटवा। नहीं यार काका, पी ले। ए बेटवा, गलती हो यार, आओ चला जी, पी ले। अरे काका, तू पी ले, हम ना पिए। बतावा, गजब गजब आदमी हो। मान ले इनका पहिले बतावे चाही, काका नलकौ चलाओ पी ले। ए त आई कहतन काका दुई हाथ मारा पी ले। बैगन। हम सोचे भाई मारिन दे, नाई कुछ अटका होए। बहन लौटा के वहाँ अटक उटक जाए से बढ़िया मार देत भड़क गन हमरे ऊपर। जा पिए चाहे जिन पिए, हम आपन पी पाक जात है। अरे अमित, ए अमित, अरे यार पानी लइके अउते, हमरे पियास लगा बाटे, रचक पानी लेत आवत है। ला। ई का है? पानी है। मतलब हम तोसी पानी मंगाए, रचक लेत आवा, तू मतलब इतना रचक पानी लेके चला आया? तोहन तो कहा रचक पानी लिया, हम रचक लियाई देहे। अबे साले। एका ला और जा एका धई आवा, हमरे मजे के पियास लगा बाटे, खूब मजे के जा लेके आवा। ठीक बाटे। मजे के लेके आया? हाँ, हाँ। ला, पकड़ा। का हम भैंस ओइस हई का कि 20 लीटर डिब्बा पानी पीबे? तोहन तो कहा मजे के लिए आवा, मजे के पियब हम। बड़ा अजीब आदमी है यार, मतलब लोटा वोटा नाहीं रहन का? अभी हम लियाई दे, मजे के मंगाया, अब पिया। चला बढ़िया भवा, कम से कम लियाई दे ना, हम पी के घाई गए। ठीक। और सुने? हाँ। आज कतौ जाया जिन, इधर रचिक झुके। कहत ही, तोहका मतलब आज लड़की वाले आवत हैं देखै। हमका का देखी, तोहई के देख लेही ना। अरे सरऊ, मतलब 50 दाईं हमरे सदिये होए का? शादी तोहार होए। अच्छा, हमार शादी होए? हाँ, तोहका देखे अइहीं। अच्छा। और जानत है? हैं। और अइहीं थइये, लेकिन लड़की के फोटोइये हुआ है। लड़की के फोटोइये का करी आए? लड़की के खुदे लिया चला अइहीं ना। का यार, तोका समझाउब, हम खुदे पागल होइ जाबे। जानत है? जा तू घरे में चुप मार के और कतौ जाया जिन घूमे। ठीक बाटे। जा। और घरे में रहा, जाया जिन कतौ। बतावा, हुआँ दादा पानी नाहीं पिए देहेन, एनसी मंगाए ते 20 लीटर के डिब्बा उठाए लियाएन। गजब गजब का आदमी हन। रहा दे, हम पानी ही न पीबे। कि सब कहेला तू बहुते सुघर बाड़ू ए सोना, लागे न टोना उमिरिया में। कि सब कहेला तू बहुते सुघर बाड़ू ए सोना, लागे न टोना उमरिया में। गलतियों से हम ना कहब तोहके रानी। और काका, का हाल बा? ठीक बा हो। वैसे काका, ई काउ बनावत है? बेटवा, यह खैनी हो। ई का होत काका? अरे, एका खाए जात है यार। तब खाए का होए? अरे बेटवा, एका खाए से ना फुर्ती आवत है यार देहिया में। वैसे काका, एक बात कही? बोला। रच के हमहू के देबा का? हमरो देहिया में फुर्ती आ जाए। अबे जाए के है बोझ बान्हे के। का यार बेटवा, ई तोहरे सब के नाई है, बुढ़वा ने का खाथिन, समझे? अच्छा काका, तब ना देबे। अरे ला यार, वही बात करत है, तुम्हें सब एक देर में आदत खराब हो जात है। ठीक बा काका। हाँ, एका खाई ना जात है, ई सब खराब आदत है यार। चला ठीक बा काका, तो हम जाई घरे। चला, और का यहाँ करबा अब? ठीक बा काका, जात ही ने। चला। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। अच्छी। का बचवा? कुछ नहीं काका, बैठे है बस। का करत रहे? कुछ नहीं। हमार सुरती कहाँ गए हो? काका, हम का जानी तोहार सुरती? जब तुम्हें हम एक दाईं मना किया है, का करे आया है? अरे काका, हम सिर्फ बैठे ही आए रहे। जब हम जागत रहे, नाई बैठ पाया है। अरे काका, तोहरे नींद लग गई मारी, हम कहे बैठ जाई, का जगाई काका के। और ई का फेंका बचवा? काका, कुछ ना, हम उसे हाथ झारे काका। हाथ ना, तू खात रहा हमार सुरती ने। नाही काका, दिखा कहाँ काका, सुरती हम कहाँ खात ही? सुरती ना, ऐसे तू ना मनबा। जा तोरे भैया लगे चलते हैं। नाही काका, काका मत जा भैया के लगे, भैया बहुत मारहीं काका। अच्छा बेटवा, काल का अगर तोहार भैया जाने कि काका लगे बैठल रहा, के पकड़ा जाए? अरे काका, सुरती हम नाहीं खात रहे काका, सिर्फ देखा, सिर्फ देखे आए रहे बस, मतलब कैसे रहत है। एस तू कहा तई न मनबा ना, पकड़ा हम जाब बदोम, चला तू। अरे काका रहा, काका ला अपन सुरती, काका हम ना खावे। अब सुरती इतना छोड़ा, तू चला अपने भैया लगे पहले। काका। नहीं यार, चला। अरे काका, छोड़ दे काका, कहा थे, छोड़ दे काका। चुप रहो। तू देखात ना आए ने, कहाँ गए? अरविंद, ए बचवा अरविंद। का भा काका? का बनाए? पहले ही बतावा, एक गा रहन हमरे खियाँ सुरती खाई। नाही भैया, झूठ बोलत हैं काका। काका झूठ बोलत हैं? हाँ, हाँ। का बचवा, हमार का बिगाड़े हन, का हम झूठ बोलब नहीं? पहले ही बताओ, तोका हम कहे रहे तै घरे में जाए, तै काका खियाँ का करे पहुँच गए रहे? भैया, जौन तबहीं कहे रहे कि हमका लड़की देखे आवत हन, उहे काका गए रहे सहेजइ। अरे ससुरवा, जौने मनई तै सहेजइ गए रहे, गौना वाले बहुत नीच होत हिन, नहिकार देही आई है। का काका, तू हमार शादी बिगड़वाई देबे, इतना कमीना है तू। का यार बचवा, हम काहे नहीं आउब यार? अरे नहीं तो ई सब बात चुप्पे में कही जात है, हरामखोर। और एक बात जान ले, हमरे हियाँ आवे न पावन यारे। काल का अगर सुरती खातन, हमइन पकड़तन न। काका, तोहर बात ठीक है, अच्छा करा बताई दे है। अब हाँ, इनका हम बजाई थे। एक दाँय आए रहन जाना, हाँ। हम खात रहे, कहतन काका का हुआ है, हमके सुरती है, कहन दइ दे हमें, तो हम मना कर दिया। तटके आँख लग गई यार, आन जैसे थूकन भाई से उनका छींक आई गई, तुरंते हम उठ गए। बढ़िया करा काका, तू बताई दे है। चला काका, इनकर हम वहाँ घर में लिया जाए, पीटी थे। ठीक बा काका। हाँ, बात सुधार ले, नहीं नशेड़ी हो जाए, का मतलब? एकदम सुधार देब काका, तू जा। चला ठीक बा। ठीक बाटे। अब बताओ, तोका हम कहे रहे ई घरे में रहे, और तू जाए काका नपोरी के लगे गा है बतावे? ई सब हम कहे जाई काका को बताई दे, रोज आवत हिन अपने खिए। हम कहे रहे का बतावे के? नहीं। नहीं। जा छो मार के घरे में। का बे लौंडे, तई 12-1 बजे तक गोड़ हाथ रगड़बे, साले खनवा कब बनबे? और तोर माई कब आए? माई तो मरि गइन बाबू, का करे घंटा यही है? साले तोर मेहरिया। अच्छा बाबू, ओकर तो हाल ही खबर ना मिलल बाटे। बस, यही या साले, ना हाल खबर मिले, तू अपने मन कर, 12 बजे तक गोड़ हाथ रगड़ा। ओ गई यही नैहरे में 250 मजूरी करई। हाँ बाबू, गेहूँ काटे गई बाटे अब। हाँ, तोहार दुनों जने के बीत गई बेटवा। ऐसे बढ़िया बा, सारे तोर सब रहबे बेकार बा लगभग। सारे नहीं। 2 कुंटल 14 किलो गेहूँ रहन और धनवा, ई कैसे सेठ लिख देत हन, कुछ समझ में ना आवत। हमका लागत घपला मेला करत हन का ये? का हो भैया अरविंद? और भैया? ठीक बा। तब यहाँ शायद धान उन बेचबा? अब भाई धान उन का बेची, तोहरे हिसाब रहन या उहे देखत रहे, अबे पुराना देबे नाई भैया। भैया यार, 2500 रुपया बा, लाई लेहा 2 रोज बाद में। कैसे 2500 भाई? कितना बा यार? 2520 बाटे। भाई, 20 रुपया लाई लेहा भाई। अब भाई, हिसाब हिसाब होत है जाने। लाई लेहा 20 रुपया, वैसे सरसइये भई रही है दाई। सरसइये ज्यादा नाई भा रहन भाई। चला ठीक बा। अरे खुश रहा, खुश रहा हो। ला पानी पी ले। पी ला भैया पनिया। पी लेता ही हो। अबे यहीं से पिकउबई भए है। वैसे एक बात बताई? का? तोहार भइयो बहुत संस्कारिक बा हो। हाँ भैया, संस्कारी तो एक नंबर का है, लेकिन जानत है, थोड़ा मतलब उहे दिमाग से थोड़ा वो सा है बस, और बाकी संस्कारी एकदम कूट कूट भरा है। एक नंबर आदमी बा यार, उतना चलत रहत है। वैसे चली यार, भइकरा ना आए तो वहाँ 2-4 किलो मार देई धनवई भाई। कतौ तौलावत है का? हे, यहीं तोरे पड़ोसी तौलावत रहे। चला ठीक बाटे। चला तब दे दे 2 रोज बाद पैसो तो। हाँ भाई, पैसो अपने पापा कह के देवाई दे है। होई भाई, दे देब यार, हम कारोबार संभारे है, दे देब ने। चला ठीक है। चला ठीक बा। ठीक। का भैया? का भा? बिना फोटोइये देखाए चला गए। कौन फोटो रे? अरे हमका देखे जौन आए रहेन। उ तोका देखे नाई आए रहेन। हैं? जौन गल्ला नाई तौलउतेन? हाँ, हाँ। उनकर बेटवा रहन उ। अच्छा, हम सोची हमका देखे ही आए हैं लड़की वाले घरे से, तबे हम पानी उनी लिया के दे दे। लड़की वाले घरे से हमका पता बा, तबे तो लबलबाई के आया है, गोड़ो धइले है। हम ना जानत रहे। ना जानत रहे, जब देखा तब उल्टा सीधा काम करत रहत है। जा घरे में। ठीक बा।